झुआकू, ई चश्मा उतार के जेबी में धइ लियो, अब मुस्कियाव ना भइया। हियाँ तू लड़किनी देखे आए बाटेउ, थोड़ा गरु गंभीर रहाव। मुस्कियाबो ऐसे तो सब वैसे हल्के में लइ लेहैं तुहैं, समझतेउ कुछ हइये नाई, बिना मतलब जब से पहुँचो तब से मुँह सोझ नाई बाय तोहार। चश्मा उतार के जेबी में धरो, अच्छा, मुस्कियाव ना, जानो? मुस्कियाई न तो का कुकुई कढ़ाए के रोई हम? बिना मतलब तू काका हर जगह हियाँ चिकोटी न काटा करो, कुछ कमवा तो अपने हिसाब से हमें कइ लिया दिन करो, हैं? अच्छा, चश्मवा तो उतार लियो भइया, चश्मा घर का अंदरवा चश्मा लगाए काहे बैठो हो? हम अपना खातिर लड़किनी देखे तो आए हन, हैं? तो का हमरे हिसाब से करे देउ कि तू ही कुल बतइबो हर जगह ही? जैसा चश्मा यह नाते लगाया हूँ कि जौने चश्मा के नीचे से टकटकी बांध के एक टक में देख सकूं, वैसा बिना चश्मा के केहू का एक टकटकी बांध के देखब तब ठीक लागी तुहैं, हैं? काका यस है, हम पढ़ा लिखा ना है लेकिन कढ़ा भर बहुत हन। हम जौनी मेर कर रहा हूँ करने दो, चुपचाप बैठा रहा हूँ यहाँ, बिना मतलब के नसीहत देने का कौनो जरूरत नहीं है। घड़ी घड़ी हरदम टोकते रहते हो हमको। मूड खराब कइके धइ दिहो तू बिना जरूरत का। जैसा ससुराल हमारी है तो सारा कुछ हमारे हिसाब से रहेगा कि तुम्हारे हिसाब से रहेगा? हाँ, जवाब दे दो हमें यही लगा रे। अरे तब बियहवा होइ जाई तब तो ससुरार होई तोहारी, कि पहलवै ससुरार होइ जाई? अकिल बुद्धि लगौतै नाई हो, अंटाई नहीं आई धई के हूले हो जबरदस्ती कुल चीजिया मा। आखिर बियहवा न होए के कौनो कारण बताओ एक ठो। तू ही भले टंगरी अड़ाई जब बीच में तब उसट होइ जाए। मांग जांच हमार कुछ हइये नाई बाय। अच्छा खासा मैं जवान 27-28 साल का, 28 बीघा जमीन हमरे नाम पर है, तीन ठो भैंस, दुई ठो गाय, दुई पड़िया, एक पड़वा, कवन चीज के कमी है, हाँ? वह बैंक बैलेंस नहीं बनाए पाया हूँ अबहीं तलुक, वह तोहरे कारण से नहीं बनाए पाया हूँ, जानो कि नहीं जानो? काका यस है कि जब आपन इज्जत आबरू चाहत हो तो जहाँ बैठ हो मुँह बंद कइके वहीं बैठ रहो, हमें अपने हिसाब से सब कुछ करने दो, ठीक है? बिना मतलब का टोका टाकी हियाँ ना लगाओ तू, उ मोहारे पर तोहार टोका टाकी चलत है, हियाँ ना चल पाई। चुप पे बैठ रहो, चिल्लाए पर मजबूर न करो ना, अब ठीक खाई भर नहीं। समझाई बुझाई हमार फर्ज कर्तव्य रहा, तवन हम किहन भइया, आगे तोहार मर्जी, जस मन कहे तस करो तू। अरे राम पदारथ बाबू, थोड़ा विलम्ब होइ गए, मस्किनवा चला गए रहन कुछ काम से, सुधिया न रहि गए हमरे। तब पानी धानी कुछ पायो तो लो कि नाई भइया? अरे अब कुल कमवा तो सथवा सथवा घुस के चाही, काहे कौनो परा रहि जाए। हमें लोग पानी धानी पी लिहन, खबर ले ले, वहन कौनो दिक्कत नाई बा। और सुनाओ राम खिलाड़ी बाबू, का हाल चाल है? अरे अब हाल चाल के का कही भइया, उहै उखुड़ी के बोआई चालू बाय, अबहूँ 5-6 बीघा बचा है बोवे खातिर। मैं तोहरे लंग का हाल चाल है, खेती बाड़ी के का पोजीशन है, मने उखुड़ी उखुड़ी बोआई भयो कि अबहीं परै बाय? अब खेती बाड़ी तो हमरे लंग एकदम चाक चौबंद बाय। ये झोंकू भइया जौन है हमरे कुल एकदम सारी जिम्मेदारी उठाए हैं अपने कान्हे पर। खेती भर बहुत एक नंबर के करत हैं, पूरा एकदम जतना उखुड़ी बग रहा ओका बुआई उठा, गेहुआ कटे के चालू होइ जाई दु चार रोज मा, सरसों सारी पीट उठी, मटर कटि गए, मने कुल एकदम संभारे हैं। झोंकू भइया हमरे यह मामला मा बहुतै ठौरिक मनई है। मने अब काउ कही, 2-4-6 किलोमीटर मा जब हेरबो तो दूसर केउ नाई मिली हमरे झोंकू के मेर। बहुत बढ़िया लड़िका है एकदम, जस चाही तस। तो दुनियादारी से कौनो मतलब हइये नाई बा, खाली अपने टहल और अपन घर, तीसरा कुछ ये जनते नाई है। एकदम गऊ जानो गऊ। अच्छा, अब यही मेर लड़िका का हमें तलाश रही भइया। तब झोंकू भइया, पढ़ाई लिखाई केतना है तोहार बाबू? अब जैसे टहल बूझ के घर से लइके बहिरे तक कौनो यस टहल बाकी नाई है जौन हमरे झोंकू करत न हुए। पूरा एकदम जान लो ट्रेंड है कुल मा। अब पढ़ाई लिखाई का जैसे अब हमरे भाई साहब इनके बचपन में महिया साथ छोड़ दिहे रहे, भौजी हमरे नाई रहि गई, तब यही से पढ़ैया लिखैया पर बहुत ज्यादा ध्यान दे नाई पाइन। बाकी होशियारी मा कौनो कोई कसर नाई है। 10-20 हजार रुपया दे दो, खर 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 गन के धइ दियत हैं 1 मिनट मा। पड़वा ओड़वा जौन राखे हैं, ऐसा ऐसा दाम लगा के बेच लेत हैं कि हम तू तो ठग लेत हैं साधारण मनई कहिया ये फट देनी। बहुत होशियार, बहुत तेज आदमी बाटे ये। बस, बस, यही मेर के हमें चाहते रहा। ये एकदम डिट्टो जान लियो कि भगवान ऊपर से जोड़ी वोड़ी लगाए के पठावत हैं। हम तू तो खाली माध्यम बन जाइत है एक ठो। बहुत बढ़िया। तो झोंकू भइया, और कै बीघा उखड़ी उखड़ी बोए हो बाबू? पहली बात तो ई कि हमार नाव झोंकू नाई, झोंकई प्रसाद है, ठीक है? सही नाव लिए के शुरू कर दियो। दूसरी चीज ई कि आलतू फालतू बतकही करने मैं हियाँ नहीं आया हूँ। जौने काम के लिए आया हूँ, तौन प्रारंभ करो फट देनी, बस समय नहीं है। अरे तो भैया, कुछ जानकारी के आदान प्रदान हुआ बहुतै जरूरी है। बियाह तो हुए जात बाय तोहार, ई जिंदगी भर का सौदा है। यही लगारे जौन कुछ क्लियर करे के हुए तौन कइ सकत है मनई। ओकरे बाद एक दाईं जब बियाह होइ गए तब का कइ लेई। यही नाते सब थोड़ा समय लियत है, पूछत पछोरत है, यहर वहर पता लता करत है। तब यहर वहर पूछे से अच्छा है कि तुहीं से फरियाए लेई। तो यही नाते हम पूछित है भैया, तो खेती बाड़ी कै बिगहा कर लेत है बाबू? और का का जैसे आमदनी का जरिया का है तोहरे? मने जब आजो के गनती हम करी तब 32वीं बार हम तुहें देखित बा। 31 दफा तू हमरे घरे गयो तब एतनो नाई फरियाए पायो कि हमरे खेत बारी केतना बा, जगह जमीन केतना, खेती हुअत है, काव काव हम करित है। उहै बतिया घुअर घुअर बार बार पूछबो तो कुछ बदल थोरो जाई जबबवा हमार? हैं, बताओ हमें का। यह मेर बात नाहीं करा जात झोंकू भैया, जवन पूछत है तवन के जवाब दे दियो। हाँ, तो फिर जाने चाहत है तो सुनो, 28 बीघा हमरे बाय, 28 हमरे काका के, 56 बीघा कुल जमीन बाय। जमान मा से 40 बीघा उखड़ी बोइत है और बाकी 16 बीघा मा खाए पिए के अनाज, चना, मटर, गेहूँ, सरसों, ई सब बोइत है। तीन भैंस हमरे हैं, तीन काका के, छह ठो भैंस हैं, दुई गाय, तीन पड़िया, दुई पड़वा और दू ठो छगड़ी लाए रहन, मरि गई। जानो, इहै कुल हम करित है। अब कमाई धमाई के, उखड़ी के कुल पैसा हमरे काका धरत है और बाकी जौन कमाइत है भैंसी गोरू से, अनाज पानी से, तौन हम धरित है। हम अब कुछ पूछे के हो तो लागे पूछ लो, बार बार एक चीज ना पूछो हमसे। लड़िकवा कुछ रिसगर लागत है, रिसिहा परा है, एकरे मर्जी के खिलाफ करत बाटे बियाहवा का हो राम पदारथ भैया? अरे नाहीं हो राम खिलाड़ी बाबू, रिसिगर उसिगर नाहीं है। झोंकू हमरे बहुत साइतारक, बहुत सुअज बाटे। असल में जैसा भिनहवा थोड़ा जल्दी हमरे सब चल दिहन नहा, तब नाश्ता पानी खाए पिए के समय मिल नाहीं पाए। जैसे खानगिया बहुत टाइट है ना झोंकू भैया के हमरे, बहुत मने जस चाही तस भरपूर खात पियत हैं और समयवा जादे होइ गए बाय, तो कुछ भुखान होइहैं, यही नाते थोड़ा उल्टा जवाब देत हैं। बाकी इनके बुद्धिमानी पर कौनो शंका न करो। इनके ऊपर शंका करे माने है कि तू भगवान के ऊपर सोझे शंका कइ लिहो है भैया। अच्छा, अच्छा, सही कहा था भैया, भूखिया लाग रहा थे तब रिसिया बहुत लागत है, हमरे वैसे हाल है। तब न हो तब भोजन पानी का व्यवस्था कराए दे, खाए पी लियो पहले, तब अस्थिले बैठ के बातचीत कीन जाए। नहीं, नहीं, खाना पीना में न बाझो, हमार भैंस गोरू सब ऐसे बान्हा होइहैं, भूखा प्यासा चिल्लात होइहैं बेचारे। जवन करे आए हैं वह प्रोग्राम में थोड़ा फुर्ती देखाओ बस, और एकरे अलावा हमें कुछ नहीं चाही वाही। लेन देन के कौनो बात है नहीं है। ओका पहले न फरियाद है रहन, तब अब लड़की नहीं देखे आए बाटन, तब उ प्रोग्राम थोड़ा जल्दी कराओ बस, और कुछ नहीं। हाँ, मतलब काहे के कि पॉइंट पर बात करत है लड़का। ठीक है, ठीक है भैया, लड़की नहीं बुला दी था, देख लियो, बात बात कही आपन फाइनल कर लियो, और ओकरे बाद दिन तिथि मुकर्रर कर लीन जाए। हाँ, तो बुलाओ हो रामकली का, बुलाओ, देख सुन लिया भैया, तब ओकरे आगे का बात कीन जाए, बुलाओ जल्दी। राम पदारथ बाबू, तू यह सोफा पर चला जाओ, और झोंकू भैया, तू यह सोफा पर आ जाओ, यही दुनो जने बैठ के अपन बातचीत कर लियो। यही हुआ भैया हमरे रामकली, बहुत सोच, मने एतना ठौरिक बिटिया तो पूरे संसार में कहूँ नाहीं पइबो। टहल बूत में मने एतना तेज कि का तुमसे कह दी, सबेरे 4 बजे हमरे घर में पूजा पत्रिका होइ जात है, मोहार दुआर एकदम साफ सूफ कई के, जेतना कुछ गोबर ओबर होत है कुल पाथ के, घर से लइके खेते तक कौनो टहल में इनके अंगुरी नाहीं धर सकते हो। बहुत मने बहुत कार्यकुल लड़किनी है भैया, यस लड़किनी तू जान लियो पूरे दुनिया में कहूँ पइबो नाहीं। अच्छा, अच्छा, तब अब अपन ही कुल ना बताओ, हम जवन जानकारी चाही तवन हम पूछ पछोर लिया। जैसे गोबर ओबर तो खूब ढेर होता है हमरे हियाँ। आज तक कबहु कंडा ना पाथ पाएन, हम बहुत प्रयास किहन कंडा पाथे का, लेकिन जान लियो कि पूरी ठंडी कौरा तापे कंडा नाहीं मिलत कबहु। ना भौरी बनाए सकी, ना आलू भूज सकी, कुछ नाहीं कह पाई वही कंडा के दुखे। तो कम से कम ये रही है तो कंडा वंडा के तो कमी नाहीं रही। ठीक बा, ठीक है, ठीक है। मने यह घर दुआर चूल्हा चौका यह करत रह्यो आज तक कि कुछ पढ़्यो लिखे बाट्यो? जैसे हम तो हइये हन करिया अच्छर भैंस बराबर, तुहूँ तो नाहीं बाट्यो, वैसे नाहीं तो कुलिन बंटाधार होइ जाए, हैं? नाहीं, नाहीं, पढ़ाई लिखाई मा जैसे जानत ह बिटिया जात हुए तब बहुत दूर नाहीं पठाए पाए ना, लेकिन गउँवा महिया जौन खिचड़िया वाला स्कूलवा है, वहाँ गई रही, 5 तक पढ़े लिखे हैं, जोड़ घटाए लियत ही, समझदार है, मतलब भरे के हिंदी अंग्रेजी कुल अच्छा चिन्हत ही, नाव गाँव पढ़ लियत ही, लिख लियत ही, दस्तखत बना लियत ही, वहाँ कौनो कमी नाहीं पइबो। जैसे हमरे अपने छह सात लड़के रहे, अब भैया के हमरे मरे के बाद महिया इनका बहुत ज्यादा ध्यान दे नाहीं पाएन, काहे झूठ बोली हम। जैसे सात जने हमरे रहे, अठवाँ ये रही, तो जौनी मेर कह पाएन तौनी मेर भाई हम किहन है, जमहन कुछ झूठ बोले नाहीं है। अच्छा, तो एकर माने जौनी मेर हम हन, वही मेर ये बाटी। तब भाई हमार इनका बैठबै करी, खूब नीक के बैठी। तब अब रिश्ता तू फाइनल कर दो, एकदम फाइनल दिन तिथि मुकर्रर करो, यही लगन मा बियाह कर ले, फट दे, अब देर करे भरे नाहीं है। अब जैसे हमरे मम्मा पापा नाई रहे, बचपन में महिया गुजर गए रहे, अब यनहू के पापा नाई बाटे, तब अब यह हाल मा तब विलम्ब करे भरे नाई है। हाँ, ई बात तो हमरे मन का कहे है झोंकई प्रसाद भैया। जैसे हमहू बहुत ज्यादा एका खैंचे नाई चाहित बा, तो अब भई गए हुआ तो पठाई जाई। हाँ, हाँ, अब पठाई दो, कोनो दिक्कत नाई है। अब ई बताओ हमें कि जैसे बियाह गवन कौने हिसाब से तू करे चाहत हो? जयमाल सिस्टम से करबो कि मैरिज हॉल बुक कर जाई कि घर ही से रखबो? जवन तोहार मनसा हुए तवन बता दियो, वही लागे कुल फारिग कर जाई। और जौने खाली बस इंतजाम करे के है। है ना, इंतजाम उंतजाम में बहुत ढेर तू ना बाझो। जैसे हम बिना बाप महतारी के बाटेन ना, तो हम समझित है कि उनके का तकलीफ होई, कवन चीज वह झेलत होई हैं अपने जिंदगी में। तो अब यही नाते इंतजाम और ढकोसलेबाजी देखावा में न बाझो। हमार तो इच्छा है कि मंदिर में चल के वहीं अपन अंगूठी बदल ले या माला वाला पहिराए के वहीं मंदिर में मंत्र वंत्र पढ़ दिए पंडित जी, सब हो जाए फारिग संपन्न। बहुत ढेर एका झुलाए कौनो लाभ नाई बाय। तू कौनो ज्योतिष विद्या पढ़े हो का हो झोंकई प्रसाद? कुल हमरे मनक बतिया तू अपने मनक पढ़ लिया था कहो, बिना बोलेन कुल समझ जात हो। ई काम तू बहुत बढ़िया कह दिया हो। ई जान लियो हमरे मूड़े पर के सारा वजन उतार के तू तरिया धर दिहो, जीव खुश कर दिहो। हमार तो मना कहत है कि हम खूब बढ़िया ढंग से बियाह करी, लेकिन का करी, सात आठ ठो लड़कियाँ हैं हमरे, इतना बड़ा परिवार, खेती बाड़ी, दुनियादारी कुल देखे महिया एकदम टूट हन हम। ई बात कह के जान लियो, काव कह दे कि तू हमार एकदम दिल जीत लिहो। नाही चाचा, यह मेर न बतुआ। जैसा केहू के जूता में केतना कांटा है, जब तक गोड़ न डरबो तब तक नाई जान पैबो चाचा। हमरे काका नाई बाटे, हमरे काका काकी, इनके दुइ ठो बेटवा पतोह, सब पूरा परिवार हमारा तो है। तब अब का हम खूब नीक के समझित है कि जब आपन अम्मा बापा नाई रह जाते तब काका काकी केतना प्रेम मोहब्बत से राखत हैं, केतना सुख रहत है जिंदगी का। यही ले का कुल बातचीत के कौनो लाभ है नाई। हमार कहा यह है कि फटाक देनी दिन तिथि मुकर्रर करो और यहीं नकचेरे के कौनो मंदिर देख के चलो, वहीं सब कुछ संपन्न हो जाए प्रेम से। हाँ तो ठीक बा भैया, ये चल ले ठीक, कवन चीज है, सब पंडित जी का बुलाए ले हम, और उनसे बातचीत कुल तय कर ले, शुभ साइत बिचरुआए ले, और तो हम फोन कर दिया फटते, बस बताए दिया दिन तिथि, जौने दिन तिथि में होई, वही में तैयार रहो। हाँ तो ठीक बा, हम फोन खातिर इंतजार करब। झोंकू भैया, अब तो तुहें कौनो शिकवा शिकायत नाई बाय हमसे। जैसे बियाहवे खातिर तू ढेर परेशान रहे, उ होइ गए फाइनल। दो चार रोज में दिन तिथि मुकर्रर होइ जाई। हमें लागत है महीना के अंदर तुहें मेहरारू मिल जाई। तो अब तो नाई कुछ रिस को तोहरे मन में बाय हमरे लिए? नहीं, नहीं, और कुल तो ठीक रहा काका, बाकी बिटियावा कुछ बोली नहीं। 2-3 घंटा हमरे सब रहे, जैसे कौनो सवाल हम पूछी, पट देनी पांड़े जी लोग के लिए बिचवा महिया वका बोला ही नहीं दियत रहे। यही से हमें बड़ी सोच, बड़ी चिंता है काका। गूंगी बौदी तो नहीं है बिटियावा, नहीं जिंदगी ना हरूम हो जाए हमार। अरे नहीं, नहीं, तो मने तू हमें यह में समझे हो झुआकू, तोहरे साथे इतना गलत हम कर डारब? ना, यस कौनो बात नहीं है। हम जानता हूँ परिवार के बारे में, लड़किनी बोले वाले में बढ़िया फॉरवर्ड है, जस चाही तस। ना काका, हमार मन मानत नहीं बा। एकर शंका समाधान होइ जाब बहुत ज्यादा जरूरी है। नहीं बाबू, झेलक तो हमें है उमरिया भर, तुहें का तो बगलिया जाबो फट दे बियाह कई के। बा झोंकू, तू कौनी मेर बतुआत, हमें तो लागत है तोहार दिमाग बिल्कुल नहीं काम करत भैया। मैं बस तकदीर कहाँ है कि गूंगी बौदी मेहरारू मिल जाए। ना बोले जाने, ऐसे ढेर कौनो सुख है नहीं है। ना भरोसा होए हमरे ऊपर तो जा पूरे चौहद्दी में घूम के देख लियो। जकर जकर मेहरारू बोलत नहीं, तेह भर सुखी इंसान यह धरती पे है नहीं है। यही से आँख मून लियो, चुप्पे बियाह कर लियो भैया। हाँ हो झोंकू, जैसन हमार तो होइ गए बाय, कुल मने निपट गए, नाहीं तब जस मौका हम हाथे से ना जाए दिया, तो भैया उससे अच्छा अवसर थोड़ा कौनो मिली जिंदगी में हियाँ, तू सुखी होइ जाबो, जिंदगी धन्य होइ जाई तोहार, अगर यह मेर के कुछ मामला ठहरा तो। खैर जस है जवन कुछ जस होत बाय, वका वैसे होइ जाए दो भैया, चुप्पे बियाह कइ लियो, अब सुखै सुख है जिंदगी मा। ई कहाँ के बतकही बतुआत बाटे तोहरे सब काका? ऐसा बोला ना जानी तब संकट होइ जाई। ऐसा अगर बोला जानी तो थोड़ बहुत नुकसान इनके होई, ई हम मानित है, नहीं बोली गरियाई, जौन कुछ कहे के होई तौन कही। बाकी अड़ोसी पड़ोसी से जब कहूँ झगड़ा कल्ला होइ गए, तब वहाँ तब बोलिए कामे आई कुल। अब गूंगी रही तब तो बहिरव तो रही। ये पानी बिना मर जाए, मोहर बलावत बलावत थक जाए, कहाँ सुने मान के रही। हाँ, यह बतिया हम सोच के हैरान बाटेन कि जैसा पानी धानी बिना बलावत बलावत थक जाई, मोहरवा पो अपने रहे धइका चापे रहा, सुनबा न करे, तब का करब? जा हद भई नहीं का झोंकू, तू यार गलतफहमी का शिकार हो। टेक्नोलॉजी बहुत आगे बढ़ गए बाय, बहुत ज्यादा। सुने के मशीन आइ गए है आजकल, वका कानिया में लगाए दियो, आदमी सुन ले, जब बिल्कुल न सुन पाई, तेऊ थोड़ बहुत सुन लिया था भैया, वका खरती तू ना परेशान हो। हमार कहा मानो, यमहन कौनो नुक्ताचीनी ना निकालो, चुप्पे बियाह कइ लियो, ठीक है? जाओ गूंगी ठहरी तो जान लो तोहार तकदीर खुल गए। बाकी हम तो अपने नैहर दिन खरती हेरी थे कि यह मेर के कौनो लड़की नहीं मिल जाए। जे हेरत है ते का मिलता ही नहीं है। अब तुहैं मिल गए तो तू अमहन दुनिया के तान बतावे जात बाट्यो। अब इतना मनई इकट्ठा हुआ, एका सही ठहरावे में लपटियान बाट्यो तो तू कुछ गलत थोड़ा होई। ठीक बा काका, तू फाइनल करब, फोन का इंतजार करित बा, जैसे फोन आइ गए तैसे पहुँचब, खट देनी बियाह कइ के लाई। तब ठीक है, अब जाई हम तेका कपड़ा लत्ता कुछ अपने जरूरत के खरीद लियाई, कुछ बेड बिस्तरा ले आई, आखिर बियाह हुए जात बाय, हम तो कुछ मंगबे नाई किहे बाटेन। अब वह ससुर दलिद्दर, उनके बिटिया तो हुए नाई, उनके भाई के बिटिया हुए, तो जतना नीक तू बाट्यो काका, वतने नीक तो वह होइहैं। वही मेर के वहू सोचत होइहैं, जौनी मेर तू सोचत हो। तब वका कुल इंतजाम हम अपने घर ही लायक कइ लियाई, जब ने कुछ हियरे न रहे मौके पर यहाँ। कि बचपन में हम मेघा का ढेला बहुत मारे रहन, बहुत ही मारे रहन। जब भैंसिया वैंसिया चरावे जाई और मेघवा टर टर करें, तब अब तानी तानी वही खपड़ैया मारत रहन। जबकि सबै समझावत रहन, "न मारो, नाहीं गूंगी मेहरारू मिली।" हमें लागत है वही करनी के फल हमें मिल जाए वाला है जल्दी आए।